फिर से आज पाला आए बाटे। ई बुढ़वा बुढ़ाई दाईं पगलाई गया बाटे। एक त जाड़ा पाला में हमें ई कुछ पसंद नाई बाटे, बढ़िया बढ़िया डिश लिया के देवे के चाही, तब सूखा पालक लिया के देहेन। खून बढ़इहैं खाए पी के आपन। इनके जाए के टाइम होई गया बा, त अब खाए खाए के खून बढ़इहैं। मलकिन, चलत हई भाई। कहाँ? अरे बंगाल कमाए, और कहाँ? बंगाल कमाए? हाँ। नाई, ना जाए बाटे। अब भैया हम रतिया में लुका देते तो पाई गए फिर से। पगलान है का? रात दिन ना बीतत बा, कहाँ से लाली चाही, लिपस्टिक चाही, बोरोलिन कहाँ से कुल आई? एक भाई पढ़त बा, कहाँ से आई? तू बिने पढ़ी कैसे? उ कुल हमें ना पता, जिन जा। हम देखा इतना जाड़ा पड़त अटे, सबको मेहरारू के जरूरत पड़त, हमहू के तोहार जरूरत बा ना। पगलो जिन, माई दवइये कहाँ से होए? तोके खाली अपने अपने सुझाता है। हमें तो पूरा परिवार लेके चले के बा। देखा, ढेर जिन बोला तो जाए के नाई बाटे, हम पहले बता देते। काहे ना जाई? नाही, हमें तोहार जरूरत बा, इतना ठंडी पड़त है, देखा तो साल ओढ़े। जरूरत, जरूरत। सभई बा, कैसे सब और रहत है? सबका हमें ना, तू हमार आदमी है ना, तू हमरे लेके रहा, रह जा कमाई हम के। जाब त जाब। नाही, ना जाए काहे ना जाए के बा? ना जाए के बा, हम कहती ना। तो कुछ मिली उली ना? हाँ, ना चाहिए हमें। हाँ, ना चाही, बात बनाई लेबू और फिर वहाँ घरा हमें बुझबू ना, जब समैया आई जाई। जिन जा मोर, हाँ। तू तो हमारा राजा है ना? हाँ, राजा है। 1000 डेली तोहार खर्चा और राजा रानी करत रही तू। नाही तो जाए के ना बेटा, हम बैग दा, हम ना जाए देबे। नाही, पगलाओ जिन। का पगला अरे दे? आए जाब रे, ना। बात होत रहे हमसे तोसे। बात की बात ना हो, बतिये तो होत रहे, मुँह जाने थे, लेकिन इतना जाड़ा पड़त है, देखा था, तोरे बिना मन ना लागी हमार। फालतू बकवास जिन करा कर। अच्छा मलकिनिया, हाँ? यहाँ आवते हैं। हाँ। ठंडे दिमाग से तनिका सोच। हाँ। अगर हम कमाब धमाब, छोटका भाई पढ़त बगर नौकरी पाई जाई, तो कितना खुशहाल हमने के जिंदगी होई जाई। अच्छा, सबका भाई देते हैं, तोरे बाकी का बाटे। भैया? का? जात है? हाँ, जात है। देखा था तोहार भौजाई। भौजाई काहे ले तू मार, तू जा, हम पढ़त है, जानत है ना। नाई जा जिन, देखो, इनके नाते हैं, तू हमें छोड़ के जात है। काहे तै समझत ना है, कम से कम देवरवा के तो बतिया सुना कर। का अपने सुनी? अपने जोते रहत है हरदम। जा भौजी भैया के कहा हाँ, था ना? तोहार काम बटे तो जाए दे, हमार की ख्याल रखी? के ख्याल रखी? जैसे तू ही दुनिया के पहली मेहरारू हऊ और तोहरे भतार जात बाहरे कमाए। जिन जा, तू ठंडी भर रुकी, ओकरे बाद चला जाए। अच्छा, 15 दिन जाए बस ना, ठीक? 15 दिन बाद आ जाबे? हाँ, पक्का, पक्का ना? पक्का। हमार मत या, बस। हाँ, ठीक बा। जल्दी आया, 15 दिन से 16 दिन ना होए के चाही। 1 घंटा न लेट होई, बस। ठीक बा। ठीक, चलत है भैया। चला, ठीक। हाँ। चला। अब कैसे 15 दिन हमार बीती? इतना जाड़ा पाड़ा में हम कैसे अकेले रहबे? इनके तो बस आपन पड़ी बाटे। चली बुढ़ऊ बिना पालक सब्जी बनाई। अजब के रूप तोहर गजबे सूरतिया छिपवलू न हो, गोरी हमके दीवाना बनवलू न हो। झलके बदन तोहर कहवा से कुरती सियवलू न। का रे हे, कहो हे बुढ़ऊ। तोहरे अलगहाई जवानी छाए बाटे। का रे बूढ़ी, का बहिने, हम एकदम से बूढ़ा हो जाही? तब का, लड़के सयान सयान हन, कवन गाना तू गावत हया? लड़का सयान है तो का हम गावल जाब न करी का? त कौनो भक्ति गाना गावा, ई का गावत है? बाबू माई। हाँ भैया। तब चलत हई हम। चला बेटा बा। हम ई कहत हई ना, हाँ। तनिका निनकवा खियाल करे। अच्छा। हाँ, अच्छे से पढ़ाई लिखाई। हाँ, तो एना हम समझावत रहित बेटवा, नहीं दुलार करत रहत, ओका हमेशा सारे के बैट मुंगरी पकड़ा देही जाए, दिन भर सार खेले, तोहार पैसा बर्बाद करत है। माई देख, बाबू जैसे चाहतन वैसे करा कर, काहे तैं? ठीक है बेटवा, वैसे ही बाबू के अंदर करब। माई ने। हाँ, हाँ, चला, जितना ठीक है। पैसा केतना समझाए बेटवा, समझबे नहीं करतीन, कहीं जाए तो छोटका बेटवा है, छोटका बेटवा सार चूनी चढ़ के मुँहता है। हाँ, हाँ, तब लाड प्यार पाए बिगड़ गया, लेकिन बाबू, हम ई कहत हई ने, जितना पैसा लागे हम भेजब, हाँ, हाँ। ओकर पढ़ाई अच्छे से कराया, ठीक है? ठीक है बेटवा। हाँ। ठीक है भैया, जा ध्यान से कमा, तबे न पढ़ पइहीं। हाँ, तो चली बाबू। हाँ। हाँ, चला बेटवा, चल। जा लाल, अच्छे से रहा, खा, कमा, आगे बढ़ा। निक निक कमा, पहुँच जाए तो फोन कर दे। ठीक है बाबू। हाँ। तहूँ का निका हम तरी केतना बढ़िया हम गाना गावत रहे, और हम घचर पचर कई के भुलवाई दे पूरा गानवा ना हमार। अच्छा, हम घचर पचर कई दे है ना, हाँ। तो तू लगावा, हम जात है। अच्छा, बैठी रह, बैठी रह। हाँ। बैठी रह, अब ना गाउब भाई, तोरे हिसाब से गाउब। जाई दीना रामा जनकपुरिया, ये हो देखा ना ये सारी दुनिया। अच्छा लागत। हाँ, हाँ, अच्छा लागत। अरे बाप रे बाप, एस गाना तो हमका अउबे ना करा। हमका उहै नवा नवा लवंडवन गावत ही, उहै हमका ज्यादा सरल दिखात। अच्छा। हाँ। तो जावा करा खेतारी में, कतौ घूमा करत गावा करा। हम जाता ही, ए बूढ़ी, तैं यहीं रह, हम जाता ही सवारी मात गाय के आऊ। हाँ, जा, जा, जा। जाता ही। तोरे गावे के ज्यादा धुन लाग बा। इतना जाड़ा में चूल्हा बारे के पड़ा तट्टे, सबसे बढ़िया ये काम बा हमरे लिए। अपना तो नदी गाड़ू चला गए हन कमाए, हमें यहाँ छोड़ दे हन खाना बनावे बिना, बुढ़ऊ बिना। जीव भी आई अब एकदम से। एक तो बंगाल नदी गाड़ू चला गए हन, कोनो गारंटी नाहीं बाटे, कोनो बंगालियन फंसाए लेंगे तो हमार का होई? तो पहले से छिनरा बाटे ना। एक त नदी गाड़ा गा बाटे, एको बार फोन नाई किहिस कि मेहरी कैसे बा, कैसे नाई बा। अपना त घूमत होए कत्तो न कत्तो। का भौजी, का बरबरात हौ? देखत ना, चूल्ही बारे जात हई। तोरे वजह से कुल भाव, बोला जिन, आज बहुत मूड खिसिया। हम का करे है? का करे? अपने भैया के तो भेज दिया बंगाल, अब कोनो पटाई लेंगे ना तब तोहे बताई। ऐसन कौनो बात न होए, तू टेंशन जिन ले। टेंशन न ले, का करी? खाना बनवत हौ का? नाही, त का करत ही यहाँ बैठ के? ए, खाना बनाओ तो दे, तू खाए ले। हाँ, ई बस ये एक कढ़ैया धुन ला, धुने बाद पढ़ाई लिखाई, बस ये तो आवत है तोरे, और कुछ तो आवत नहीं। तो का भौजी, पढ़ी लिखी ने हम? हमार मूड बहुत खराब बटे, यहाँ से चला जा। भैया चला गए तोहार, और यहाँ हम बैठी है चूल्ही बारे में। अरे भौजी, भैया चला गए, हम तो बाटी ना, टेंशन का लेत हौ? का मतलब? जैसे हमके अगर बाजारे से कौनो सर सामान लिया आवे, कौनो जरूरत लागे, तो हम तो बाटी ने, दिक्कत का हो? हाँ, बस यही कर, बाजारे सामान लिया आवे, ये कही सकत है। वो तो बस एक फॉर्मेलिटी पूरा करत है पढ़ लिख के, और कुछ नहीं। भौजी। का हो, हाकिम धुआं लागत है, दिमाग खराब हो गया। अरे बकचोद, अरे चूल्हा में बैठा है तू। का बाबू? अरे सारे पढ़ाई लिखाई तो टाइम में ये पढ़ता, करे लगे का करता चूल्हा में तो बैठी है। इनके लगे बैठा रहे, खाना मांगत रहे। हमेशा सारे हइया तू पेलाइन बरे यहाँ। का भे? पेल पेल सारे हाथी ये तो निकारा। पढ़ाई के ना लिखाई के का खाओ गा। तो पढ़ी ने। सारे तू महतारी कह चलता हो ना, मन तो कहा सारे तोका चीर फाड़ डाई। काहे गुस्सात है बाबू? तो काहे कोई लगे आज बैठा था चूल्हा? उनके लगे अरे खाना मांगे, भूख लाग रहा। तो दुआरे से नहीं मांग सके थे? तो लगे से मांग ले तो का दिक्कत होई है? किताब बंद कई खाना मांग जाता। किताब बंद ना करे, पढ़त रहे। कैसे पढ़त रहे? खोल के पढ़त रहे और कैसे पढ़त? पढ़े में? आ, जौन पढ़े के चाहिए वो पढ़े है। सारे तू यह तो पढ़त है। अच्छा बाबू, जाए दा, मारा जिन। हाँ। जल्दी निकल यहाँ से। जात है। आज के बाद सारे चूल्हा में हाथ मार के तोहर हाथ गोड़ भूसा कर दिया। सारे ना तो। लोको, लोको, का हुआ दांत बीमारी लग सारे। पधार जा। ए दुल्ही। हाँ? जानती है, एका लगे जिन ज्यादा बैठे दे, ओकर ना सार बहुत निकम्मा बा। जानती है कि ना, पढ़ाई लिखाई में नीचड़ हो जाए। अरे हम तो खाना बनावत रहे, अपने आए के कथन भौजी का बनावत हो। भाई, इतना सब लाखों कहाँ का? सरवा आज 5-6 दिन से एको रुपया लगे बा ना, और लेखपाली वाला फार्म निकला बा। सोचत है अगर पैसा भैया दे देते, मांग लेत, तो वह फार्म भर देत। रुका, भैया के लगे फोन लगाइत। ट्र, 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 ट्र। हेलो। हाँ। भैया। हाँ, बोल। हम कहे के बहुत जरूरी काम रहा तोसे। जरूरी काम तो है, आइन जाए भाई, 3 दिन आए भाई, जरूरी काम पड़ गई, बताओ का बात हो? हम कहे कि ये लेखपाली वाला फार्म निकला रहा जवन हो, 500 रुपया चाहत रहा, एको रुपया लगे बा वो ना, अगर भेज देता तो वह भर देत फार्मवा। ले, अबहीं तीनों दिन पहुँचे ना बा, तोहें 500 रुपये की जरूरत लग गए। चल अच्छा ठीक हो, हम व्यवस्था कइ के कहूँ हिसाब से तोहें भेजत है। ठीक भैया, भेज दे। और ध्यान से पढ़े लिखे। हाँ भैया, एकदम ध्यान से। का बेटवा, कैसे बतियावत है? भैया है। हेलो। हाँ। के हो लगा? माई। दा हम तनकी बतियाई ले। बतियल माई। हेलो। हाँ माई। हाँ भैया। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और बतावा, कैसे बाटा? ठीक है, ठाक है माई। अच्छा, अच्छा। तब कायदे से खाया पिया बेटवा, ध्यान लगा के कमाया। एकदम माई, ते हमार टेंशन जिन ले, ठीक हो? खाली उ छोटका के ध्यान दे, कतो यार वर लफंगाई न करे, अच्छे से पढ़ाई लिखाई। ठीक हो बेटवा, हाँ, हमार तो पूरा फोकस हो, हमार परिवार सुखी रहा है, संपन्न रहा है, हम अपन टेंशन ना ले। अच्छा, अच्छा। हम यार वर के कुछ न कुछ कमाई ले। हाँ, हाँ, सही कहा था। तब खाया पिया के नाहीं अबे? हाँ, हाँ, माई, हम खाई लेते हैं, खाई कि ना? हाँ बेटवा, हाँ। चल ठीक हो माई, हम ड्यूटी जाते ही, रखत है ना? ठीक बाटे, रखा भैया। चल ठीक है, रख। रख दे। चल माई। देखत है, तीने दिन गए भा, मुसीबत में कितना हमार बेटवा परब कहत ले दे के पठवत है। मनई की ना खियाल से रहा, कतो लफंगाई जिन करा, जाए किताब उठाओ, तुरंत पढ़ा। चल माई, ठीक बा, चल ठीक जा। पढ़त है। तोरे ऊपर ध्यान बा। अरे बाप रे बाप, इतना जाड़ा पाड़ा तटे, हम तो एकदम से गल जात ही में। एक जने तो गाहन बंगाले में अपन कमाए धमाए, यहाँ हमार जाड़ा पड़त, एकदम से हालत खराब बाटे। एको मिनट हमार मन नाय लागत उनके बिना, काव करी हम? याद इतनी आवत। वो हमार देवर बैठन, चलती हूँ उन्हीं के लगे। का करत हो यहाँ? पढ़त है भौजी। और कैसन जाड़ा में बैठ के पढ़त है? अच्छा लगा, तू इतना काहे कुर्सी लेके चले हो, उतना दूरे रखे रहे ना, वहीं बैठे के चाहत रहा तो है। मतलब तोर लगे कुछ करे आए का? बस बैठे थे ना, ढेर जिन बोला करा। कैसन तू ठंडी में बैठ पढ़ाई करत है? तो का करी? अब ठंडी मार दी ना, नींबू या बाटे, जन यहाँ बैठा है या। कौनो दिक्कत ना होए, तू दूर बैठा, हमें लगे मत बैठा। चला घर में बैठ के पढ़ा। किसे छुए चाहत हो तू हमें? छुए चाहत ही मतलब? हाँ। हमें तो फिकर बाटे, यही नाते कथी चला अंदर। नहीं रहे तू, हम चलत है। चला भैया, बात माना करा हमार। यहाँ बैठबे ना तो तोरा जाड़ा मार दी। नहीं भौजी, हम चलत है, तू बैठी रह आराम से। अरे सुनो, कहाँ जात है? अरे देवर बाबू, कहाँ जात हमसे रिसियाई? देखा भौजी, तू हमें छुआ जिन करा करा। तू अगर हमें छुआ तो 440 वोल्ट एकदम हमसे झटका लागत हमें, समझ ले। ऐसे जिन कहा देवर बाबू, हम तार भौजी है ना, हम तो इतना मानी से तू काहे ना समझत है? हम तो देवर बाबू चाहत है तो करंट लागे तबे तो गाड़ी आगे बढ़ी। तोहार फीलिंग भौजी हम पूरा समझ गए तो तू काहे चाहत हो, लेकिन हम का करी, भैया से और बाबू से, माई से हमरे बहुत डर लागत है। अगर कतौ देख लें उल्टा सीधा तो हमें बड़ी मार मार देही, फिर एकदम मारे हैं। तू हमरे फीलिंग के समझ गए ना? हाँ। तोरे भैया और बाबू के हम संभाल लेबे, बस तू साथ दा, हम सबे का का करत तू समझ ले। का रे, हियाँ ससुर का करत हा आज? का बाबू, कैसे तू गुस्साते रहत जब हमें देखत है? गुस्साई नहीं, अब का करी? का रे दुल्हनिया, तो एकदम पगलई है का? ऊ बच्ची पढ़त रहे ना, वह हम कहिया तै पढ़ावत है? नहीं, पढ़ावत नहीं रे। देखा दुल्हन, हम तोहका बिटिया समझे था, अब ऐसे मान मर्यादा हमार घटौबू तो जान ला, फिर ओका पढ़ाई लिखाई द्या। जानती है हमार बेटवा सयान हो गया बा, और कितना मेहनत लगाए के हमार बेटवा गवा है बंगाल कमाए, इनका ससुर को आगे बढ़ावे बरे। आ तू बहलावा फुसलावा जिन दुल्हन, जानती है कि ना, तू हमार बिटिया हो, बिटिया के ना रहा। बाबूजी, हम बहलावत नाहीं रहे। हाँ। ए जाड़ा में बैठ पढ़त रहन, हम कहे चला बच्ची अंदर पढ़न, जाड़ा मार दे तो नुपुरिया बा, ये कहत रहे हम इनसे। अच्छा, ते जाड़ा में बैठ के पढ़ा चाहे ठंडी में बैठ के पढ़ा चाहे तू, लेकिन पढ़ा। घरे भीतरे में इनका जी लिया जा। ठीक है, हाँ। ठीक बा। अंड बंड काम ना होए, तू हमार बिटिया हो, बिटिया के ना रहा। देखा, हम संभार ले ना, अब तुहार यह कहती कि तुहो संभार ला। चला, ठीक बा। तू हमार फीलिंग समझा ना। ठीक बा। चला। आओ। ट्र, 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 ट्र। हेलो। हेलो, हाँ डार्लिंग, कैसी हो? आज डार्लिंग याद आवता? 3 दिन से, आज तो याद आई हमार। का भा यार, काहे गुस्सात हो? का भा यार, बहुत गुस्सा लागत है, हमार दिमाग खराब बाटे पहले से, और तू दिमाग जिन खराब कर। 3 दिन बाद आज मर गए रे तो याद आई हमार। हाँ, भाव जिन मारा, हम जानत है तो है। का भाव मारत है? ढेर जिन बोला हमसे, जाने के नहीं जाए कि वहाँ बंगालियन से पटी गए होबे। अरे पगलान है का, ते हमार है। हमार है। आज याद आई है ना कि हमार केहू बाटे जिया ताटे गाँव में। अच्छा चल, इतना जिन बिगड़, का चाहिए ते बताए। कुछ ना चाहिए, तू फोन रखा, हमें तोसे बातें नहीं करे के बा। का हो? काहे डार्लिंग तड़पावत हो, काहे काटत हो? तू हमसे गुस्सा में हो का? गुस्सा ना लागी, जैसे तू हमें तड़पावत है वैसे हम तो तड़पावत है। भौजी? सर्विसवा हो का तोरे लगे? फोन रखा। अरे का हो? का भौजी? केकर फोन रहा? तेरे भैया का। ई फिर तू लेके चला आया बुक किताब? तो का करी, पढ़ी ना, अब जानत हो ना, तैयारी करत है। यहाँ पे ना जब भौजी के लगे आवा करा ना तो सिर्फ हमरे लगे आवा करा, ई कुल ना घरे में पढ़ा करा, ठीक बा? ठीक बा। कहाँ जात रहा तू? हम कहे देखे इतना नरम नरम तोहार हाथ बा, जौन हो नलका तू चलावत हो, एकदम तोहार हाथ में जौन हो दिक्कत हो जाए, हमन के हमें पनिया भर दी, कपड़ा साफ करबू का? हाँ, साफ तो करे रे, चला भर द तू आहा। चला ठीक बा, चला देते। भगवान हो, का बताई, करिहाँ तो ससुर पिराए लागत है तनी पाए बटोरे में। दू दू ठे बेटवा हाँ, एक ही चला गवा परदेस कमाए, एक ही पढ़ावत हाँ। फोन आ गया। हेलो। पाँव लागी बाबू। निके रहा बेटवा, और भाग्या? ई बतावा बाबू, हाँ। सर्वेसवा कहाँ बा? ओए, कहूँ पढ़त लिखत होए बेटवा घरा। अरे बाबू, तू ओकर केयर सही से ना कर पावत है, भौजाई की सटावा लगे। हाँ, फोन लगाए रहे भाई, कोई लगे पहुँचा है। ई का कहता बेटवा, तू बदमाशी तू जल्दी से ओकर चेकिंग करा, हम ऐसे आवाज कुछ लगा तब हम कहा था। अच्छा, अच्छा। हाँ, तुरंत देख, हमें क्लियर करके बताओ बाबू। इनका ससुर के तो बहने मार के हम हाथ गोड़ तोड़ दे। तू फोन रखा बेटा, बताई। एकरी ऐसी के तैसी में पाइप सारे के ना बटोरब। अब बूढ़ा के पहले हम खबर लेत आज। मोबाइल गिरी जात बे ससुरी। का रे बुढ़ी, ए बुढ़िया। का हरदम तो का हम 20 दाँय समझा दे, कहाँ बा निकम्मा ससुर? हरदम तक गरजते तड़कत हया। बा, उ कहाँ बा, पहले का बताओ बस। अरे राम हो राम, का हमार बेटउआ कतउ गब का? आज कहाँ पढ़त बा उ? घर में पढ़त। घर में पढ़त, इनका ससुर के तहमा दे। अरे राम रे, हे सुना, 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 सुना। कहाँ बा? कहाँ हा बे? इहे मन है। हाँ, कहाँ का? देखात ना, नहीं कहत घरे में पढ़त बा। इनका ससुर के मिलन का आज इनकर हाथ गोड़ तोड़े हम। आज बुढ़वा पगलाइ गए बा। लागत आ कि हमरे बेटवा का आज मार दे। ए का जाने बेटवा के दर्द कैसन होत है। अब इनसे हम पूछत है, मिलत है ना। भाभी, कितबिया द तनी, पढ़त रही। फिर पढ़बा? किताब दे इधर, किताब उताब घर रखा और चला हमरे संगे बैठा। का करी? कुछ करा जिन, हम जात ही कपड़ा धोए, तू बस हमरे लगे बैठा। तू साड़ी धोए जात हो? हाँ। तू रहत भाभी धोए के, लावा मैं ही धोए दी, छोड़ा जाए दे। अरे तू धोबा? हाँ, मैं धोए देती, छोड़ा। तू आराम बैठी रहा। ठीक बा, आवा हरिया। हटाओ ऐसे, तू यहाँ आवा। तोही हमें इतना मानत है, हमार कुल काम कर देत है बिना बोले। इतना हमारे एक दुलारे भौजी है, तू ही बाटू, और के बा? अच्छा, तू हमें पसंद करत है ना? हाँ भौजी, तोहे तो हम बहुत पसंद करे। जब तोहार फोटो आए रहा पहले भैया के शादी के पहले, हाँ। तब हम पसंद आइ गए रहे, लेकिन तोहे पसंद कर ले रहे, लेकिन का करी, लेकिन तब हम छोट के रहे। हाँ, लेकिन अब तू बड़ा आइ गया। हाँ। और एक बात बताई? का हो? अब ज्यादा पढ़ाई लिखाई पे ध्यान मत देवा करा। चला ठीक बा। अब बड़की पढ़ाई करे के बा। ठीक। समझा? ठीक भौजी, ठीक बा। पर धोई दी तोहार सड़िया? हाँ, धोई के वहीं टांग दे, चला। देखा, पानी भीजू जिन भौजी। हाँ, भीज जाए दी, अब का भीजब? हम छाप दी तोहार सड़िया। देखा, इतना बढ़िया तू निक का साफ करत है ना, इतना बढ़िया तो हमसे ना साफ होत। अरे बकचोन्हर सारे, यही पढ़ाई पढ़त हा तू। का बाबू, का गुस्सात है तू? गुस्सात है सारे, ए मुरा, तेरी माँ का तुमको सारे हम। अरे, अरे, अरे। तोहार बड़ा बड़ा हो गया, गारी ना देवत बोलो तो सारे, तू या धोते धोत या तो सारे यही पढ़ाई पढ़त या। अरे बाबू, महाराज जी, हाथ जोड़त है। अरे, हमरे हाथ में चोट हाथ जोड़ बे, यहाँ जोड़े लाए बा, यहाँ जोड़े ले के सारे हम। तोका हम 20 दाँव समझा दे ना, तोका सारे हम मार के तोका तोड़ न, हाथ गोड़ सारे तोहार तोड़ डाब। बाबू जा तेल लगावे, बाबू जा, हाथ जाता बुढ़िया कहाँ तनका सारे का पेट फाट। अरे, हट, हट, अरे, हट, बताए का सारे का पढ़ाई लिखाई सारे के, का सारे का। अरे, अरे बाबू, अरे बाबू, मर जा सारे, तू ऊपर पड़ जा सारे। भाभी बड़ी सुंदर हैं यार, इनकर लिपस्टिकिया जौन लगावत हिन ना, बहुत एकदम गजब के लगत देखे में। का बताई? अरे, का भैया? का बाऊ? का करत हा तई? पढ़त हई। पढ़त रहे कि मोबाइल में गोचत रहे अबे तई? मोबाइल में कुछ ना, मोबाइल पे जौन हो ऑनलाइन तैयारी करत हई ना, उहे के फार्मो जो निकलब लेखपाली ला भरे हई, हाँ, हाँ। उहे नेट पे देखत रहे बाबू। अच्छा, अच्छा, तब कौनो बात ना, ना, ढंग से पढ़े। ठीक बाबू, ठीक बा। हाँ, भौजी के लगे जाए, जिन खाना के जरूरत हो, पहले अम्मी के बोलाए के मांग ले, हाँ। ठीक बा, ठीक बा, हाँ, ठीक, ठीक है। ठीक बा। अब पढ़े ना, त हम इतना मार मारब, तोहार सारे कपार फाड़ डाउब। नहीं बाबू, मारा वारा जिन, जा, जा। जाब त हइये, तोहरे पीछे हम दिन रात लगा रहा, तू खाली पढ़ा बस। ठीक बाबू। ई बुढ़वा कौनो ओरी गए, कहाँ गए? अरे पाना, फिर भौजी फोटो देख ले। जी यार भौजी, कितनी सुंदर हो तू। पिछवारे गए, वहू नाई मिले, यहाँ देखी मड़ई उड़ई में। का जनी कहाँ आएन हन, आज इनका जरूरत बा त दिखाते ना हन। देवर बबुआ, ए का जनी का फोन करत हन, इनका जरूरत ना है, फोन करत हन हमें। जी के हेरा थे, उ मिलता ना। देवर बबुआ, देखा बार बार फोन करते हैं, फ्लाइट मोड कर देती फोन में। अरे, हमार फोटो देखत है? हाँ भौजी, तो बहुत निक लागत हू ना हमें। ये बिदा हरदम तोहार फोटो देखत रही थे। तू फोटो का देखत है? हम सामने खड़ी ही, सामने से देख ले, कब्बे से तो हेरे थी, का यहाँ बैठा है? का करी, बाबू के डर नाते फिर पढ़त तू रहे। किताब, ई किताब ना हमरे बीच में सौतीन बनी के बाटे, जब देखा तब एके लेके बैठे रहत है। जा किताब हटा दे, जा छोड़ा, हटावा। हाँ, ई बतावा तो कब्बे से हेरत रहे, कहाँ यहाँ आए के बैठा है तू? यहाँ बैठा है हम, बाबू के डर के नाते है बैठा है, नहीं तो हम ई का करे बैठी? हाँ, ई तो ह। A few moments later. जब देखा तब बुक लेके बैठा रहते हैं। एको मिनट भौजी के ना याद करी हैं। के हो? भौजी। हाँ? आँख मत खोली है। हाँ। बस भौजी, I love you. का? सच्ची में? हाँ। ऐसे ना कही जात देवर बाबू। तब कैसे कही जात भौजी, बतावा तब ना। तू सामने आवा। हाथ द। देवर बाबू, I love you. चला भौजी, हम एक बारे में जानकारियो ना रहा, तू बताए दो जना। हाँ, तू हमसे प्यार करत है? तोसे एकदम बेहद प्रेम करीत है। बेहद प्रेम करत है? हाँ। अरे, हम तो कहिए से चाहत रहे तो तू हमें आके प्रपोज करा, आज जाके तू अपन दिल का बात हमरे सामने बोल दिया। तब ई बात हमरे और तोहरे बीच में रहे के चाही। उहे तो सोचत है, खाली हमरे तोहरे बीच ना रहे, बाबू माई ना जाने, भैया ना जाने, बहुत बवाल होइ जाए नहीं ते। अरे तू ओकर टेंशन जिन ला, हम हई ना तार भौजी, आज से तो हम तार लवर भी होइए, भौजी भी होइए। ठीक बा, ठीक। भौजी। हाँ? बहुत नीक लागत तू हमें। आज तो हम इतनी खुश है ना कि जाए के बाजारे से 1 किलो लड्डू लेके आवा। अरे! का बाबू? ई तोरे हाथे में केस फूल बा? सूंघे बिना लेहे है। सूंघे बरे? हाँ। सूंघे बरे लेहे? हाँ। तै सुधरबे ना। कोनो दुल्हनिया तै पगलाइ गई यहाँ का? हम का केहे? हम ओका सारे का बार बार कलम पकड़ावत है, ओका गुलाब के पकड़ावत है। उ गुलाब गिरा ना, कत्तो से पाई के दे देहे। हाँ, तो आज तक ओका गुलाब पकड़ाओ तो भैया ना और कुछ पकड़बे का सारे का निकम्मा। और? चल पहले तै खाना लेके आ, जा इज्जत से घरे से जा। हाँ, चल। जा भौजी, ले आओ खाना। देवर बबुआ चाहिए तो काम भी दां समझावत है ना, दुल्हन यहाँ तो दुल्हन की तरह रहा। हाँ, जात ही, जात ही। हाँ, जल्दी जा, खाना निकाल। अरे। का बाबू? तो कभी दां समझावत है, पढ़ लिख ना, ई तो काहे गुलाब उलाब के सोचे तै लेता है? उनसे ना ले, हम तोड़ के लियाए रहे, हमार सूंघे के मन कहत रहे, वो सूंघत रहे। तो सूंघे के मन कहत बा तोर की पढ़े के मन? अरे, तू सूंघ ले। हम सूंघी, हम सूंघी सारी, हम सूंघी, यही सूंघे बरे हम आई यही। बाबू, हाथ जोड़ से मारा जिन, मारत बहुत पिरात है। तो कोई वैसे कमवा काहे करत है मरवावे वाला? हम ऐसन कवन गलत काम कइ देत हई, बतइबे तू? तो का कहे पढ़ लिख ना, तई गुलाब काहे तई लग टहरता है? अच्छा, अब ना ले बाबू, एक दाँव और माफ कइ दे बस। हाँ, ते आज के बाद गुलाब फुलाब ना रहे तोरे हाथ। ठीक बा, ठीक बा। हाँ। चली? हाँ, चला। आ खाना खाए के जल्दी आओ ताई, हम तोर कापी लेके बैठा है ना, मार के तोहार आज हम हाथ गोड़ तोड़ देब। हाँ, का खुशबू बताबाई, ससुर खुशबू देता है, हाय मार दबा के। बहुत महबा गुलाब सूंघत है। का बूढ़ी, का भा? अरे तू उमर समय तोहार बाटे है, फूल लेके बैठा है गुलाब। I love you. बुढ़ाई ना, तू लव you करत है। का भा? हाँ। बुढ़ौती में हम ना कह सकित का रे? नहीं। काहे के? अब तोहार उमर समय ना आइब करे के। हमका का पता सब कैसे करत ही, तो तय काहे का करे पे काहे जरा थे, फुलवा फेंक दे। देख कितना खुशबू देते एकदम, सूंघ, सूंघ। नहीं, हम ना सूंघब। काहे के? ई कुल इतनी बेले से खाए बे। अरे बाप रे। खाए ले हो तो जल्दी आओ ना, तो हम घरे में आके तोहका कूटब वहीं। जिन बन नहीं पगला। का करी? ई पढ़त लिखत ना तो का करी? यही बारे करे पीछे लगा ही हम। तुहू तो ना कुछ कह पाइबे, ओकरे पीछे लाग है, उ पढ़त लिखत बा, ओके पढ़ाऊ तो ना देता, खाली ओकरे संगे संगे लाग है। टाइम टाइम से खाई, टाइम टाइम से पढ़ाई, बस, और कुछ एका करे के ना है। अच्छा। खेती बाड़ी तो हम करता है, जाके में 3 किलो पाइप तो हम बटोर के लेके आए, इतना वजन, तू तो अपन कौड़ा तापा तू ही बैठी यहाँ। तो का करी, हमहू चली संगा संगा तोहरे? हाँ तब, तो हम जौन करता है, हमका कराई दे। खाए बे। नटाई फार चला था, खाए ओए हया तो। देख ले, तो अब हम खाए जाए ऊपर पर, पहले काम देख के आज बताई। देखा, देखा, तू पगलाई चुका है। कस रे, कहाँ गए बे? ए दुल्हनिया या, खाइस कि ना, कहाँ गऊ? कस रे? हाँ, आवत ही। आवत है, कहाँ गऊ खाए के? पता ना हमें। तोका नाई पता बा? नहीं। कहाँ गा खाए से ता? ये छुपा रहा। आवत ही। अरे कैसे आवत है रे घरे में से तई ओका निकरे में कितनी देर लागत है? आवत ही, बस आवत ही। का करत है त हमका कुछ अब अंडा ही बंड समझ में आवत बा। नहीं बाबूजी, आवत ही, अंदर जिन आया। हाँ तो आओ जल्दी फिर बाहरे आओ, कहाँ बाऊ? हाँ, हाँ, हम नहीं जानित। नहीं जानते तो घर में तई का करती यहाँ? बस आवत ही, 1 मिनट, तू अंदर जिन आया। अरे निकरबे कि हमारे क्या आवत पड़े रे घरे में? आवत ही, आवत ही। आवत ही, आवत ही। करे कस माई तई बनी हाँ? हाँ? ऊ सोई रहे ना, ई नाते बरवा बिगड़ी के बरा। अच्छा, सोई रहे तई। हाँ। तो कहाँ गाऊ खाए के? हमें ना पता। नहीं पता तो का? हाँ, जा देख ले, हम देख ले। शंका तो पे बाटे हमेशा। शंका तो हमका हमेशा ही बा, हम ओका देखा। हाँ, देख ले। हाँ। कहाँ गए बे? वहाँ कहाँ? ई कवन है, हमें भैंसा सोलर निकर तेरी ऐसी का तैसी मारंग है। अरे का बाबू? का भा बाबू? बाबू पढ़त यहो तू, यह पढ़ाई पढ़त यहो, हाँ? बाहरे ही खटिया बना, ते पे का तैना बोला रे, हुआ कैसे गए? अरे बाबू, हम खाए, हमरे नींद आई, हम वही सोई गए। ई ससुर, नींद तोहरे आ गई, नींद आ गई, नींद आ गई, बहुत, बहुत नींद आ गई। बाबूजी का करत हैं? हाँ, तू जितना बढ़ के बोलत यहाँ ना, तोहार महतारी बाप ससुरे इहे सिखाए हैं। हम जानत नहीं रहे, वो घर में बैठे, हम नहीं जानत। अरे बाबूजी, तू सब जानत यहाँ, जितना तू जानत। मर जा सारे, तू मर जाए हमसे। लग जाए, जाए दे, जाए दे। मोड़ के खड़ा कुछ तो हम पीछे। एक काम सारे का। तो ना हाँ, दा, तो का सर। बस बाबूजी, बस। का बस, का बस? हम उनसे प्यार करी थे। अरे मेरी मामा हो। अरे मेरे रमुआ मारे जबान नकिया कटाई दे। हमार मुछिया करे के सॉरी तो कहाँ सारे, उठ, उठ। उठा जल्दी से। तेरी ऐसी का तैसी। प्यार करत है कि ना, तू बतावा बाबूजी से। बाबू, हमहू प्यार करी भौजी। प्यार करबे, तोसे हम प्यार करबा, पहले तैं निहुर सारे, निहुर तैं, प्यार करबे, प्यार करबे सारे, प्यार करबे तोसे हम, निहुर, पकड़ के निहुर सारे, तोका सारे, ये ऐसी तक तोका सारे हम, तोका हम प्यार करबे तैं। हड्डियाँ, हड्डियाँ को टूट गया, राजू, काहे तू इतना मारे? तोका हम मार खतमा करबा सारे, तो भूसा कर दे तेरी ऐसी का तैसी, तेरी ऐसी, तोका सारे, इतना बढ़ गया है सारे, इतना बढ़ गया है तू, हाँ? पढ़ावत लिखावत आई। बाबूजी, जाए दे। हम कहा थे ना, हमसे प्यार करते रहे, नहीं आते। प्यार तू करवाबो, प्यार करवाबो। अरे राम हो राम, काहे बुढ़ऊ? बूढ़ा तू बोला थी। पगला गया है? हाँ, पगला गया। पतोह न रही, तू रह का करबा? हाँ। ना, ये प्यार करही, एकर महतारी बाप यही सिखाए हैं, यही सिखाए हैं। अरे, हाँ। अरे, जाए दा, जाए दा। ये बड़े बेटवा के बिगाड़ देस। हाँ, बेटवा कैसे कमाई धमाई के भेजत बा। जाए दा। हाँ। दोनों हन देवर भौजाई हैं, तू काहे इतना बिचवा में आफत मचाए है? ई जाए को करे घरे मोला के सोवत बस ससुर पूछे से। अरे राम, हंसी मजाक करत हैं, देवर भौजाई हैं, काहे तू आफत करे है? काहे फिर तबे में दाग के हुआ पाछे लुकात गया, पाछे लुकात गया। तू कहाँ जाता मनिया? तोका मार के तोहार हम हथवा गोड़वा सब बाबूजी। इनका, इनका, इनका। नहीं बाबूजी, ना जाए। ना जाए। अब ना जाए। जाए कैसे? अब ना जाए। अब तक ई बात से बहरे रहे, घरे में ना रहे। नहीं, ना रहे। बाबूजी, हम कहते ना रहे, चला। हमार भतार तक बंगाल में बाटे। हाँ, तो भतार बंगाल में, ती भतार सार बने, ती भतार बने। अगर मारे को तो हमें मारा। हाँ, तोका सारे, ये इतना सुधर। अरे बाबू, अरे मैं क्या अरे बुढ़वा काहे पगलान रे? काहे बुढ़वा पगलान रे? पगला नहीं हम। मार। फिर तोरे अचले में सार छुपा। फिर ए राम हो। तही ने का बढ़ाए नहीं हो सार। बाबूजी नहीं। नहीं काहे? रुका, रुका। मार के हाथ गोड़ तोड़ नहीं आवत है। बिहान दाना पानी बिना मर जाबा। के दे दाना पानी? भाई रे, भाई पूरा मार के कमरिया तोड़ दे रे, हड्डियाँ छटक के लगे थे काट के। अरे, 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 बाबूजी नहीं, बाबूजी। जाए, हमें मारा था जाए। तो। मार के, चुप, ये देखा था ये, चुप, चुप। पूरा मार के एकदम हट, हट जा, हट जा। हाँ, हट जा, एक समझा दे। हट जा, हट जा। समझा दे, हट जा, हट जा। अरे, तो मन कहा, मार मुँह के ये कहा। जा, अच्छा, जा, जा। अरे, कहाँ मारे? मारे कपड़वा फाट के बाटे। अरे राम हो राम। अरे मोरी माई, देखा, देख, पूरा देख। अरे, कपड़वा फाट अरे के। राम हो राम, ये बुढ़वा पगलाई गेम का रे? हाँ। अरे बुढ़वा के मौत आवे, लड़किया ना समझत का, कसाई होई। बैठ, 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 बैठ। अरे राम हो राम। अरे राम हो राम। मारे पूरा छिलाई के। अरे राम हो राम। दुल्हन जा तू हरदी तेल गरमावा, देखत हऊ, हमार देह बाटे अरे बुढ़वा। माई चारो ओर अरे राम। मारे पूरा लाल होई के अरे मोरे बापा हो। पूरा एकदम पीठ उठ एकदम लाल होई के बाटे। अरे बेटउआ कपारवा में मार देहेस बुढ़वा। हाँ। दहिजरा के पुतवा रे। एकदम बहुत मारे अरे हैं। देखी बेटवा, देखी, देखी तोरे कहाँ घाव ला। अरे माई पिठिया मारे। अरे दुल्हन जल्दी लियावा तेलवा हो। ला, ला। बहुत जरत का? नहीं जरत नहीं, लगाओ जल्दी से जला। अरे। अरे माई बहुत जरते लगा दी का रे, बहुत छनछनात बरी है, बाप रे। अरे। अरे तू लगावा माई, इनके ज्यादा चोट लगी बा। हला, हला, पकड़ा, पकड़ा। बहुत करे जरते मल देते रे। हाँ। बस, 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 बस। रहा दुल्हन, बस करा। बस, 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 बहुत, बहुत परपरात है। हे मुंह में लगावा सकतू, यूं लगावा, यूं लगावा। ना। जाए दा, जाए दा। लगा बेटिया, देखा। ला। का बताई? बुढ़वा मार के पूरा एकदम तोड़ ना है, मुड़ उड़ फाड़ देन माई। जाए बेटवा, बुढ़ऊ रहा जब तक घरे में जिन जावा करा, खाहू पियहू जिन जावा करा। सूता रहे नो तो झूठे कहा था कि तोहरे लेके सूता है, ऐसे ऐसे बोला। उल्टा सीधा बोलत रहे ना, खाली खाना मांगे करे बाबूजी से। जाए भैया, कुछ ना करे करे। जाए बाप हैं, जवन कहन कहन, छोड़ा, चला, चला, बस करा, चला। अरे बाप रे बाप, पहले हमें करे लगे भैया लगे फोन लगाई तो बताई। हेलो। हाँ बाबू। कैसे आ बेटवा? ठीक है, ठीक है बाबू, ये ड्यूटी जात रहे। हे भैया। हाँ? रच के हमार बात सुना, तू ड्यूटी उटी कइ दे बंद। का भा बाबू, कैसे उदास देखात है? अरे बेटवा, हम परेशान होइ गए, ई तोर छोटका भइवा है ना? हाँ। ई पढ़त लिखत ना है। हाँ। एकदम निकम्मा होइ गया बा। हाँ। आ तोका रियल में बतावत है, एक काम कर। हाँ। एक काल सारे के हाथे में देखे फूल। हाँ। आया ससुर जाए तोरे घरे में सोवत बा, अच्छे से फर्स्ट क्लास मच्छरदानी लगाए के राजा बाबू बन गया बा। अरे बाबू, का कहत हई? सही कहत है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी चला, ना सामान ले चिड़िया उड़ जाए। अरे बाबू, बदनाम तू करता है हमरे मेहरारू के। अच्छा, हम ही बदनाम करता है, खुद आके ससुर देखता है अपन ही दुआरे। अच्छा ठीक है, जब ऐसन बात हम काल सवेरे गाड़ी पकड़त हई। सवेरे के बाद छोड़, भाई संझा टिकट उकट कटवा ले। अच्छा ठीक है बाबू, हम तुरंत चलत हई। ठीक है, जवन से खबर बताए दिया ना तो दिल जान ले फाड़ दे। अतई बिना टिकट का चलाओ, पैसा हम दे दे, पकड़ा जाबे तो आओ। चला ठीक है, हम बिना टिकट का आवत हई। हेलो। हाँ भैया। हम कहि दे आवत हई त आवत हई, टिकट ना मारब, वैसे आवत हई। हाँ, त बिना टिकट मार के आओ। समझत हा कि नाहीं? आई गए, आई गए, तू टेंशन जिन ला, हम फ्लाइट तोर मेहरारू पगलाइ गई बा, बेटवा ससुर पगलाइ गया बा। ठीक हो, रखा। हाँ, ई तोर महतारी सब करावत बा, तब ई खार बड़ बड़ बोलत बा। अरे बाबू, तोहरे के नाई सब रहा होत, आज अपन घर कहाँ से कहाँ का होत रखा, हम एकदम रोवत है, जान ले बाबू। रोवा जिन भैया, ए भैया, जिन रोवा बेटवा, पहले आवा घरे। ठीक हो बाबू। जिन रोवा, ए भैया, जिन रोवा, जिन रोवा, ई तोहर महतारी सब करावत बा। ठीक रखा बाबू। हाँ, फोन काट का गया। अरे बाप रे बाप, का बताई एका सारे तम अभी आ गया है। अरे माई रे माई, बुढ़वा इतनी मार मारे, पूरा कमर उमर दर्द करता, पूरा टांग उंग एकदम पिराता। अरे बाप रे बाप। रोवा ओवा जिन। का भौजी? बहुत बुरा खबर सुन के आवत है। कवन बुरा खबर? अरे तोरे भैया आवत हैं, अब जल्दी से चला, रात के फ्लाइट मार के उड़ जावे के हम लोग के। अरे भौजी सही काल, चला, जल्दी चला, चला। अब ये बाबूजी तो बतियात रहे ना, हम सुन ले, जल्दी चला, जल्दी। चल, चल, चल। भौजी हो। हाँ, जल्दी आवा बाहर ना, जल्दी आवा, केवड़िया बंद कर। हम कहे चला भाग चली, नहीं भैया आई जही अगर न, तुहूँ क मान नहीं, हमहूँ क मान नहीं। अरे ता भैया मारे छोड़ा, जान से मार नहीं है, न यहर के छोड़िए न वहर के छोड़िए, यही नाते कुल गहना हम भर दे, ओको कोनो टेंशन जिन लिया। अरे हमके पूरा गहना गोरी पूरा धइल है ना? कुल अपने नैहर में जो हार पाए रहे दू दू ठे ना, वो कुल धई दे। और सबसे बड़ी बात तो हमरे ई डर लागता कि ओन अगर देख लेंगे हमार तोहार चक्कर वाला सीन, तो तोहू जान से मार देंगे, तो हमें तो मारू देंगे। सही बात, तुहू मार दे, हमहू मार दे, चल। तोहे समझावत। चल निकल, चल फट से। चला, लेकिन चला। चला भाग चली। माई हमार हमसे बरसेमई कटाए जब देखा तब, सबके बियाह होन जात बा और हमरे हरदी कब लागी। तू टेंशन जिन ला, हम अपने दोस्ते के यहाँ तोहे लिया के चला थे, जल्दी जल्दी आवा। तोरे दोस्ते के यहाँ घर दुआर बा ना? हाँ, एकदम कौनो दिक्कत नाहीं बाटे, घर दुआर एकदम वीआईपी बना बा और रहे के आराम से चल। चला जल्दी से, ना क्यों कहाँ जाता है? चला। इतना सुबेरे भाग जाओ। भागत त नाहीं है। चली देखी, कहाँ गए ना? सरवा बाबू जौने हिसाब बतावत है न, मामला बहुत गंभीर लागत है। जेकरे लिए सरवा हम मर मरत है, वही कहाई चोरवा। अरे बाप रे बाप, कहाँ गए रे? ए भैया, कहाँ गया? भाभी नहीं आफत भैया, भैया। का बा बरसेमिया सींचे बा, तू ता भियाना भियाना करे रहा, बरसेम झुरात बा ना। सबेर होत चिल्लाए शुरू। कहाँ है उठत ना यहाँ भैया रे? ए दुल्हनिया, दुल्हनिया, तई बोलाओ रे। हटा। बोलाओ, कल पाइप लेके आवे। दुल्हन, ए दुल्हन, अरे, का? दुल्हनिया तो ना बे। दुल्हनिया ना बे? भैया रे। ना बे। ए भैया। चल देखा, हाँ? कहाँ गन उनका? करे दरवाजवा खुल्ला बा, कहाँ गए न ना सुबेरवा? कौ मिला ना है हो, अरे बाप रे बाप, कहाँ गए तू? कहाँ गए न? भैया। बाबू। हाँ। का भवा कुल का मामला है कुछ? भैया, अपने माई से पूछा। का रे माई? अरे भैया, दुल्हनिया बटबन की ही। हम तो भाई सूत के उठे तो चिल्ला दान पाइप फैलावे बिना। खेते बारी गई का? पता नहीं भैया, वो ना देखात बा कहाँ का। हाँ, हेरी, दुल्हनिया। अरे का इतना घबरात है, गए होए खेते बारी, आवत होए ना। भैया हो, हाँ? भौजी भाग गई। हाँ? भाग गई? अरे मोरे अरे का हो इनका? अरे मोरे बप्पा। अरे मोर भैया, अरे मोर बेटवा। अरे मोरे बप्पा, भैया त बेहोश होइ गया। अरे बाबू, ए भैया, कहूँ डॉक्टर रुके देखे बढ़िया। हाँ, हाँ, अरे ले चल बेटवा, अरे मोरे बाबा, अरे बाबू, अरे मोर भैया।